जनी, अबहीं हमार पतोहिया उठबइ नाहीं कीन। अरे मोरी माई रे माई, अबहीं उठबइ नाहीं कीन त खाना पीना कब बनाइ के देइहैं? अरे मोरी माई रे माई, बापा रे बापा, अब के मेहरारू के जवन जवन लीला नवा नवा बाटे। अरे कतिया बहिनी दीदी, अरे तरह सबेर भवा बा, सबके उठा है मनई, मजा न धुना होत बा, हमरे अबहीं सौतइ परा बाटे। हाँ, नहीं तो। अरे मोरी माई रे माई, जरा जाए केतना ठंडी ऐसा ही तो होती बाटे। अरे मोरी माई रे माई, खेतवा तक का गया नहीं आए, एकदम गोड़ा हाथवा हमारा ऐंठ गवा। अरे मोरी माई रे माई, जवन जोर जाड़ होत बा, जवन कुहिरा परा बा, आज घमावे ना निकरे सगर दिन। अरे मोरी माई रे माई, या कतौ राम देखाती है ना ठंडी का मौसम। आओ, दवाई वाई खाई थी, हमरे सबेरे ही भूख लागी जात है। आ देखत यहाँ, आ गाँव भर में सबके खाना पीना बनत बा। जरा जाए का हमरे भिनसारे नाहीं होत। देखत यहाँ एक जनी अबहीं उठबइ नाहीं किहिन, हमरे बहन्ना टहन्ना कुली परा बाटे। आया उठे ना गएन खेते धार घूम के आएन। बार के तब पाइप के तापती हन। अरे मोरी माई रे माई, क्या का वाला बाई करे बहिनी? देखत यहाँ। ए, अब कई जुग जमाना खराब बाटे। बोलाई उलाई का नाहीं ना। हे देखा जिज्जी, तब तबारे है उ। अरे यार, जो ऐसे ठंडी ही होती बाटे। हाँ बहिनी, तब तबारे हन, बहुत ठंडी आज हमरे लागत बाटे। अरे राम रे राम, गए रहन खेतवा। अरे बहिनी, गए रहन खेतवा, हाथवा गोड़ा हमारा ऐंठ गवा। आए नहीं तब तबार के तापती हन। आ, आ बहिनी, तू ताप लिया, ठंडिया तो होती नहीं, ब्याह देखा था, कोहिरा परा बा, दिने नहीं दिखाई आज, लागत बा दिन में घमावे न खुले। अरे जिज्जी, गए रहन गन्ना छोले, और बहुत ठंडा मौसम बा आज, कोहिरा आई है ना, कोहिरा से गन्ना वन्ना एकदम कांटा भवा बा, कांटा। आ छीलत छीलत गन्ना एकदम हाथवा हमार राम देखात हन जिज्जी, सुन्न बटे सन्नाटा भवा बा, एकदम हिलत डोलत हइये ना, नहीं से सुन्न होई गवा बा। कहो बड़की जिज्जी, खाए वाए के तापतिया हा? अरे बहिनी, अबहीं तो हमरे चूल्हा में आगी नाहीं परी, तू कहती हा खाए के तापती है ना। का जिज्जी, अबहीं तोहरे चूल्हा नाहीं बरा बाटे? आ नाहीं जिज्जी, हम तो गई रहे ना गन्ना छीले आए ना, वहीं से हमरे पतोहिया बनाई रही, खाए ना वाए चार के और जाड़ लाग। और कहन जाई खेतवा से तिनची गन्ना पाती ले आई, बार के तापी ले, लेकिन देखन तू बारे रहू जिज्जी, हम कहन लावा यहीं सेक के लिए। कब जाई अब खेतवा का दौरी? हाँ, ई ठंडी हम परेशान हो जाबे। अरे मोरी माई रे माई, अरे बहिनी, तोहार पतोहिया तो बहिनी कौनो सही घर कई होए, ओकरे सही से खाना पीना बनत होए टाइम से। अरे बहिनी, छोटका का कहती है? हमरे पतोहिया के वैसे नैहरे में चला होए बहिनी, 10 बजे, 11 बजे उठे सोई के, तो 1 बजे, 2 बजे खाना बनावे, तो वैसे सीखे बाटे का करे? अब का करी, यही में हमारा गति बाटे। हाँ बहिनी, ये तो पुरनिया भई हैं। दूसरे ठंडी का मौसम, आ तीसरे भगवान एक पतोहियो दिए, एक बेटौनो बाटे, बिटिया होत तब आवती हउ के मौके, हाँ, बनाई के खवाई दिए थी 2-4 महीना, किसी टाइम टाइम से। आई भतारा काटी, जवन पतोह मिल गए, एक बेटा भगवान हमरे दे रहे, अब वो कुलच्छनी पतोह मिल गए। राम देखात हन बहिनी, कुलच्छनी पतोह मिल गए। का करबू जिज्जी, अब तोहार जान लिए किस्मतिये खराब रही, नहीं तो भगवान का एक बेटवा दिए थे। अरे और बिटियो दे दिए थी, एकाध बेटवा और होइगा होते, लेकिन तोहार किस्मतिये खराब रही जिज्जी, तब तो एक बेटवा आया है। अब वो मनी किस्मतिया बनी कि वो तनिक पतोह पाई गई होतू जिज्जी, तो जान लिए तोहार बुढ़ापा सुखर होई जात, बुढ़ापा कटी जात है आराम से। और नालायक पतोह पाई गई, तो का करा जिज्जी, अब जैसे बीता वैसे बितावा। रोवा ना या जिज्जी, ना रोवा, पता नहीं कौने कौने जन्म के ई आटे दुख भुगतिया हा। जिज्जी ना रोवा, ना रोवा जिज्जी। ए अब्बा भगवान एक ठे बिटिया देहे होते, चली जातू बिटिया ही खिया परी रहती हो। बेटवा से ज्यादा बिटिया के रहे सुख रहा था जिज्जी। बेटवा यहाँ बेटवा का केतना नीक रहे, लेकिन पतोह जब नालायक पतोह मिली जाए तो जान लिया जिंदगी बर्बाद ही रहा था जिज्जी। देखत यह हो उनके घिराऊ के, घिराऊ के पतोहिया वैसे मिल गया। और देखत यह जिज्जी अपने टोला में जेतनी पतोह है, सबकै पतोह ठीक ही है, सबकै। एक तोहार खराब बा, एक पतोह उनके घिराऊ खराब बाटे। हाँ, तुम्हारी इन्होंने सन्नामा हो गया है एकदम, यह पूरा पोस्ट में सन्नामा हो गया है कि हाँ, दुई मेहरारू हैं। रोवा ना जिज्जी, ए जिज्जी ना रोवा। हमरे वारी चली आवा करा जिज्जी, कबो कभार हमरे वारी चली आवा करा। खाई पी लिया करा वहीं, आराम कई लिया करा, तब तबारा रहत है, लकड़ी वकड़ी हमरे धरा रहत तापे के ताई, ताप लिया करा ठंडी में का करा। जब भगवान नाई पतोहिया ठीक ठाक दे हैं, बेटौनो के तरह नीक बा, त का करबू जिज्जी? बड़की दादी हमार तब तबारे हैं, तापतिया हैं। अरे मोरी माई रे माई, हमार बड़की दादी काहे करवावतिया है? अरे राम रे राम, देखी पूछी तो। हे बड़की दादी, हे बड़की दादी, काहे रोवत है दादी? काहे रोवत है बड़की दादी? या बच्चा, तोहरा बड़की दादी अपने दुखे के ताई रोवती हैं, जवना दुख सुख करती हैं, वह अपने करम के ताई रोवती हैं, बच्चा। हे दादी, हे दादी, रोवा ना। आज हमारे भैया का बर्थडे बाटे। चला हमारे यहाँ नेवता खाई दादी, रोवा ना। चला दादी, हमारे खिया आज। चला, हमार मम्मी बलाई नहीं दादी, चला हमारे खिया। रोवा ना जिज्जी, देखा अच्छा टंकी आई गई बा बलावे, जा इनके यहाँ बर्थडे बा, जा खाई पी लिहू इनके हियाँ, और संझा चली आऊ जिज्जी हमरे खियाँ। आज फरा वरा बनवइया बा हमरे, चली आऊ हमरे हियाँ खाई लिहू। हाँ, नाई नीक बा पतोहिया त नाई नीक बा, टोला बियरहा के मनई बहुत सिलई है, डर गई है दीदी, जिज्जी, रोवा ना जिज्जी, चुपाई मारा तू हूँ, का जानी का रोवती है, रोए का पउबू। हाँ, नहीं तब आँखिन दीदा खराब हुए तब और मुसीबत बाढ़ी जाए, बहिरे भीतर ना आए जाए पउबू। त पतोहिया टेकउबो ना करे जिज्जी, तोहार पतोहिया जब नाई ठीक बे टेकउबो त ना करे, तुम्हें ढकेल दे, वैसे परी रहबू। हे दादी, रोवा ना, चला, हमार मम्मी बुलाए हैं, हमारे भैया का बर्थडे बाटे, चला, नेवता हुआ तब हमारे यहाँ, चला दादी। चला, चला नाती, चला आवत हन, चला। हे चाची, चाची हो, हम काहे ना यहीं बैठी रही चाची? तो हमार मम्मी कहीं से काहे ना उनका बुलाई, जा उन्हें बुलाई लावा। हे चाची, तू चला, हमार मम्मी बुलाई सी, हमारे भैया का बर्थडे बाटे। चला, चला, छटंका बच्ची, आवत है हमारे दोनों जनी। अरे, छटंका बच्ची, तब बराबर बहुत जाड़ा हुआ तब बच्ची। हाँ, हाँ, चाची, हमार दादी तत्ता तो बारे हैं। बारह के तत्ता बारे हैं, 12 के तत्ता बारे हैं। चली जीजी, छटंकी जब बलाई के जाती बा, और जाई हम अपन भैंसिया वैंसिया बहरिया गोबर ओबर पाथी ले, नहा धोए ले, तो वही लागे जाई। यही लागे थोड़ा बड्डवा हो जाए, अब वही टाइम लागे। तो हे जीजी, जब अबहीं तोहरा खाना पीना नाई बना बा, जा वहीं बड़क के तत्ता छटंकी कहती बा बराबर, जा वहीं तापा बापा, चाह पानी दे रही है, पी हुई ली हुई है, पुरनिया मनई। उनका भतार काटो का ना जान परत, अकेले पतोह है, अकेले इतना बड़ा घर बाटे, इतना खेत बाटे, और मनई खानी रहे, पुरनिया भाई हा तोहार खातिर भाव करे, खाना दिए, चाय पानी दिए, तो वनहु पुरनिया होई है जिज्जी, वनहु पुरनिया होई है, ऐसे ना रही है जवानी सब दिन, वनहु पुरनिया होई है जिज्जी, जवन करे रही है, वह वनहु की ताई धारा रही है, सब कहा थी, जवन जे करे रहा था, वैसन उ पावत है। अरे बहिनी, चाहे पावे, चाहे न पावे, तब लगता हम मरी मुरी जाबे दिया, खाई पावत यहाँ कि नाहीं पावत यहाँ। अरे जीजी, अपने सब तो मरिन जाबे, लेकिन जे रहे उ तो देखाबे करे कि पावत यहाँ। हे बुढ़िया भाई, बड्डा नहीं हुआ तो बाटे गोलू के। अरे कल्लू भैया, आवा बैठा, ये तरह के जाड़ा हुआ तो बता, बरबा आवता बा। अबे गोलू के बर्थडे हुए अबे। अरे पहले खाना पीना बनी जाए, सब खाइए वही तो वही लागे बर्थडे हुए भैया तापा, या तब तो बाहर दे बड़ा के धंधा। अच्छा बूढ़ी खाना मिले खाए का हमारे सबका? नेवता हुए बूढ़ी नेवता? हाँ, हाँ, कल्लू भैया नेवता हुए, नेवता। वही अब घरे वही फैला रे, वही खाना पीना बने, वही नेवता हुए, और वही बर्थडे हुए। ये दादी, अब बड़की दादी ना आई, ना चाची ना आई। नाही, नतिनिया, वही तक यहू ना आए, बुलाया है नातिन सबका। अपने बड़की दादी को बुलावे गए रहे हो, अपने चाची को बुलाए हो। अरे नतिनिया, सबके ये नेवता दे आयु तू। अपने बड़की दादी को गए रहे हो कहा है? आओ, अपने चाची को गए रहे हो कहा है? हाँ दादी, हम सबका कहिया है, सबका नेवता दे आए हैं। नेवता ना हुए दादी। हम तो बड़की दादी का कहिया है और चाचू का कहिया है, मम्मी कहीं नहीं तो हम गए ना कहिया है दादी। अरे हमार नातिन जराए गई हो, बच्चा जा तापा, कल्लू तापा है। वो तब तक एक मारा बार दे, हम जा तापा। अच्छा, टंकी गई रही बुलावे, तो केहू मनाई थी नहीं, है यही नहीं ना आवही। अच्छा, टका। अरे जीजी, आ गयो। अरे, तब बार दे हैं जीजी, चला तापा बैठ के, पुरनिया मनई, तापा। जाई देखिए, हम सब्जी उब्जी के व्यवस्था भाई कि नहीं भाई। खाना वाना हुआ के घर बने। अच्छा, अच्छा, अच्छा। के घर बने खाना छटका? अरे हाँ, जीजी हुआ बा फैलहर बा, हियाँ कम फैलहर बाटे, खवावे पियावे का, त वहीं बने। ए छटंका बच्ची, चाह बना बाटे, और लावा अपने बड़की दादी का दे दिया, चाय पी लिए, पकौड़ी खाई लिए। अबे खाना वाना बने त फिर खाई है। हे दादी, हे दादी, चाय पकौड़ी खत्म हो गया बा, ये खीरिया बचा बा। अरे का भा पागल नहीं के, चाय पकौड़ी चुकी गए त चुकी गए। अरे दिया रह गए त चुकी जाबे करे। आओ, चला वही खीरिया बाटे, वही खीरिया दे दिया। अपने बड़की दादी का पी लिए, त कुछ दिया तक। अब भंडारी लागा है, अबे खाना पीना बनी जाए, का बहुत दिया ना लागे। ले बड़की जीजी, ये खीरिया पी लिया लागे नतिनिया, अबे खाना वाना खायू, खाना बनत बा। हे बड़की दादी लिया, खीरिया पी लिया, चाय पकौड़िया चुकी ना दादी, ये खीरिया धरा रहा, खीरिया पी लिया, खाना बनत बा हुआ, कई घरे भंडारी लागा है, अबे खाना तैयार हो जाए, अबे खावा जाए, अबे खायू दादी, खीर पी लिया, बैठ के तापा यहीं। बहुत मस्त खीर बनी बा। ए कल्लू भैया, जातिया क्या बात हुआ के घरे? खाना पानी भावा? खाना वाना भानी भावा हुआ तो सब जने खाए पी लिए। बर्थडे का टाइम हुआ लागी। हे मम्मी, खाना बनी गवा बा। दादी वादी भुखाई गई हैं। हाँ, हाँ, कल्लू बेटवा, खाना वाना बनी गवा बा, जा पठाई दिया। दादी वादी खाए, तोहरा सब आवा खा। देखा, देखा था, पनीर, मटर पनीर का सब्जी बनी गवा बाटे, भात बनी गवा, पूरी बनी गवा बा। और ये चल खान गोभिया का, मटरिया का, आलू का सूखी सब्जी बनाओ भैया। थोड़ी का सूखी बना लिया। और जे भुखान हुआ है कि खा जा, अब तो बर्थडे का जून हुआ दिया, हाँ, और का? ठीक बा मम्मी, जाई दादी का बुलाई लाई। हाँ, हाँ, लाला जा, दादी का बुलाई लावा। आओ, वका छटंकी का बुलाई लिया, और के धारन जौन है, ये खा के बुलाई लिया। बुलाई लावा, खाई लिया जा, नहीं तो सोवे लगवा तोहरे सब। आओ, गोलुआ का बुलाई लिया, अबे खाए वाली है, वके बर्थडे बाटे, अबे केक वो काटे। हे मम्मी, हे मम्मी, वो पुड़िया दे दे, तो खात खात जाई हम, बुलाई लाई सब जने का। हे कल्लू भैया, ऐसे ना खात खात जावा जात, जा बुलाई लावा, सब जने खाई लिया। ए मम्मी, एतना जने के बना लाई, एतना जने हुआ तब तो तापत रही, और अबे बाद में खाइए, ये एतना जने खाए, हमें भूख लग गया मम्मी। ए ललकी, ललकी, ललका सबका तो जानी नाई परत है, नहीं तो जानती है बर्थडे आटे, और परिवार के गेट गेदारा सब खाइए तो नहीं कि आई के नहीं खाना वाना परसी के दई दई दिए, खा जाए गेट गेदारा खा लिए, बस हो जाइए तो अपने सब जने खाइए, है नहीं तो। अगे दारन का लालसा रहा था कि नेवता आज खाए के मिले, नेवता आज खाए के मिले, पूरी खाए के मिले। आ एक मारा हम मटर और पनीर और पूरी और चावल सब बनाई के धई दिए हैं। आ ये सूखी सब्जी बा, थोड़ी गई है, गोभी काट ली, इतना मटर निकोले है, आलू काट लिए चार ठो, और सूखी सब्जी छौंक भी यही करइहैं, हम जब लोग सब खइहैं तब लोग तैयार होइ जाए। हमका सूखी ज्यादा अच्छी लागत है, हमरे मालिक एक जने हैं, उन्हों सूखी सब्जी खात है। ललकी, ए ललकी, अबहीं नाहीं निकरी बहिनी, देखा ता कब से चिल्लाती हैं। और जब भुखान है, ए बूढ़ा भुखान है, सब जनी आए हैं, और यही हम सब्जी काटत है, छौंके जात है, नाहीं कि ललकी वैसे जाते, नाहीं कि निकर के दे दिए खाना खाई लिए सब हाली हाली फटाफट। हैं? ठंडी का मौसम वैसे बावे, पुरनिया माई जाड़ा लगी भागी जाइए। हाँ, नहीं तो। का है जीजी बनावती हो, हमका गोहराई हो? हाँ, हाँ, गोहरावत है ये यार। कहन कि हाँ, खाना देखत है, जब भुखान है, दे दिया परसी के। देखत है, भतावा बनाई लेन, पुड़िया बनाई लेन, सब्जिया बनाई लेन। हे, ये सूखी सब्जी बनावे के जात है। आ तोहरे बड़कऊ के नाहीं नीक लागत जूस वाला मटर पनीर, हमहू के पनीर वनीर नाहीं भावत वावत, तो सूखी सब्जी थोड़ी बनाई लेई। ये काटी लेई, छौंक देई यारी। अब देखत है बर्थडे के टाइम हो जाती बा ना कि जल्दी दे फटाफट परसी परसी खाना खाए इनके सब, भीड़ मिटे इनके सब है। हाँ, नहीं तो यही ऐसे तू ना जान पर तो अकेले हम कहानी काम करी रे। ललकी, ना जान पर समझ में ना आवत, ना सब्जी काटे निकरी, को जनी ना आटा साने निकरी, ना पूड़ी छाने निकरी, ना चाउर छोड़ी, सब तो हम ही बनाए हम। आ ये सब्जी, ये गोभी काट ले, आलू काट ली, मटर निकोले ना, ये बे झट से तड़का लगाए, कढ़ाई धरे ना, ये जलाए ना, ये बे झट से छौंकी सी। हाँ, नहीं तो बड़की जीजी हमरे वैसे हैं, कहाँ लावा हम जाई, यही बरौनी वरौनी सेट कराई लिए, मेकअप वेकअप कर लिए, और बर्थडे का जूनी हुआ थी क्या? हैं, तो ये कहा कि चलो सबका परसा आओ खवावा, जीजी का देखा ही है। हाँ, नहीं तो अब हम परसा खवाए बाजी जाब, और मेकअप वेकअप कब करबे? बरौनी सेट करावे के रहा। एक तो ठंडी का महीना बाटे, ये खतिया बहिनी दीदी। हाँ, नहीं तो। अला हाली हाली परसी दिया, ये गरारा भुखान होई है, लबर लबर के ये, दे ये खाए। बुढ़िया भी भुखान है, गरारा भुखान है। और नहीं तो कहा खाई ललका की दे दिया खाई लिए गरारा भाई। औंघाई लगे, सोए लगे, ठंडी के मौसम बाटे, सोए जाइए तब। बुढ़िया वैसे परी रहे कुली, बहाई जाए तब, गोरू भैंस के खवावे के परे। खाए लइहे फिर जी उठे। अगे दहरन के लालच चिताई बना बा, अगे दहरे खाई है पूरी। अगे दहरन का लालसा रहत है, पूरी बने नेवता खाए के मिले, पूरी बने नेवता मिले, खावा जाए खूब। हे देखा बहिनी, हम तो कहे लावा हाली हाली फटाफट सब्जिया काट लिए, मटरिया नकोले हन, और तेलवा धरे हन करैया में। अरे मोरी मैया रे मैया, बप्पा रे बप्पा, दैया रे दैया, ई तो गैसिया ही खतम होई गया, बकाव होए। आही दादा। देखी के जान जलती नहीं हुए, हमें ना देखात हुए। किंची नहीं हुए के देखी जलत बा कि बुताई गवा। अरे मोरी मैया रे मैया, बप्पा रे बप्पा, या बकाव करी दैया रे दैया। ई तो गैसवा ही खतम होई गवा। अच्छा लौकी तो फटाफट इनके सबका देखा ना, हम काट के चलते हैं तुरंत चूल्हा जलाओ, लकड़ी है ये बा दुनिया, अब भरा से जलाओ, वैसे तापा करे, वैसे चूल्हा करे बनी जाए, भरा से खा पी के ताप वाप लिया जाए, बर्थडे बर्थडे बनावा जाए। हाँ, नहीं तो। आई जीजी, हियाँ जगह ये ना, ना कहाँ हियाँ दिया, कहाँ खाई है? बहिनी, हियाँ जगह ये ना, ना, तो परसी के ले जाके कया घरा खवाई दिया, बैठाई दिया सबका। हाँ, नहीं तो फैला रे मारत हम कहन, हियाँ खाना पीना बने तो कहती हैं जगह ही नहीं ना। लाला का नहीं के, इनका जगह ही नहीं दिखा दिया। अरे जे, जे, जहाँ खड़ा बा वहीं बैठाई दिया, और नहीं तो लेके जा परसी परसी हुआँ कया घरा में दे दिया, खाई लिए, दुनिया जगह हुआँ बाटे। नहीं तो ललको कहती हैं जगह ही नहीं ना। दो तीन जगह हमरे घर बा, ललको कहती हैं जगह ही नहीं खवावे के टाइम। हाँ, नहीं तो। हाँ, तो भैया, बहिनी और दीदी, आए, आए सब जनी, पूरी और सब्जी, मटर और पनीर के सब्जी और पूरी खाई जा, जा।